भैया हरा, बहनी हरा, हाथ जोड़ के प्रणाम। वंदना दीदी के अपने हृदय में उच्च स्थान पे विराजमान करते हुए आप सबके एक भजन सुनावा जात है। अच्छा लगे तो चैनल सब्सक्राइब किहा, लाइक किहा, कमेंट किहा, शेयर भी किहा। उज्जर देखा शंख यस भजत हरि का नाम, चरण पकड़ने हम चले किया नीच का काम। एकर मतलब भैया ई भा कि एक बगुला महाराज रहे, पानी में मछरी खाए के चक्कर में रहे, और शंख की नाईं रूप बनाए के अपन खड़ा रहेन, तो मछरी आए तो मछरी का आहार कइ गएन। तो मछरी खाइ गएन, तो मछरी का आत्मा ई बात कहेस कि उज्जर देखा शंख यस भजत हरि का नाम, चरण पकड़ने हम चले किया नीच का काम। ऊधो, करम की बात है न्यारी, ऊधो, करम की बात है न्यारी। ऊधो, करम की बात है न्यारी, ऊधो, करम की बात है न्यारी। काहे बकुला उजर पंख है, काहे बकुला उजर पंख है, काहे कोयल काली, ऊधो, करम की बात है न्यारी, ऊधो, करम की बात है न्यारी। काहे बड़हर छोट फरतु है, काहे बड़हर छोट फरतु है, काहे कटहर भारी, ऊधो, करम की बात है न्यारी, ऊधो, करम की बात है न्यारी। काहे सूरज पूरब उगतु है, काहे सूरज पूरब उगतु है, चंद्र रात अंधेरिया कारी, ऊधो, करम की बात है न्यारी, ऊधो, करम की बात है न्यारी। जय हिंद, जय उत्तर प्रदेश।